हाँ मामा, का भा? ई बतावा। हाँ। जौन आलू खने कह रहे, खन डाया है? हाँ, खन डाई, भरू दी नहीं। अच्छा, उ हमार ना खने, इनके खन डाया है। आए हैं दिहाड़ी दे। या नहीं बताए ने हमका। कहो, तोह खेतो पता ना है के कया मामा के, मतलब मामा के खेत कौन अटे? ना है यार, हमका थोड़ी पता रहा, जौन आलू दिखान उहे खन डाए। एक बात बताए, उल्टा सीधा काम करे को बोरी बिस्तरा पे बान्हे या निकल ले, समझे? या नहीं कहेन ये खेत अटे, एक दाएं कहत रहे नहीं मन आ यही खने उन्हें। जब से आया है परेशान कइ दीन है तू सब। या इनका यार लुखनवा आया है। तो ना लेबे, ठीक है। अरे दिहड़िया दाइन देखने हाथ। का रे हे लौंडे हे, उठा खड़ा रह, बताई तो काम। का बता? हाँ। तै कहाँ से आया है? हम चाहे जहाँ से आए होई, हम अपने मामा खेते में ही, समझा? तू के है? अपने मामा खेत मा कैसी पूछ काहे ले खेतवा में तू? अरे यार, हमरे मामा खेत में तो तोसी का करे पूछी? कहाँ के मामी, कहाँ के मामा, जितना पूछी उतना बताया बस तू। पहली बात तो कॉलर छोड़ दे। पाथ देब तुरंत वही गाल हम तोहार। एका तू लगाई गा जौन आया तोरे? तुहू नाहीं लगाया, हमरे मामा लगाया, समझे कि नहीं? तोहरे मामा लगाए हैं? हाँ। फालतू ना मारा, समझे कि ना? निकल सारे, निकल, चुप, भाग। ना, नहीं करब। निकल, जे नाते। चल भाग यहाँ, हट, भाग। सुन नाती। के दादा लगाई गा है जौन आया है तोरे तू? दादा नहीं लगाए हैं, मामा लगाए हैं। का भाई यार, काहे झगड़ा करता है? इनसे पूछा का करे चोरा के टमाटर तोरे हैं? मामा बतावा पहले का होती यार, तोरे खेते में का करे आए हैं? हमका बिगड़त है, मारत है। इनका समझा लेना, बहुत मारा, यो बता देते ही। ये हमारा खेत नवा नहीं किया था यार। असल में काका यार, इनका कह रहे यार, खेत से टमाटर ले आओ, चटनी पीसे के, इन्हें खेत में हमका लगत पता ना रहा यार, तोहरे में चला आइन। अच्छा, अब वह पूछा थे तो हमका ताव दिखावत यहाँ है। अरे ते जानता हमारा खेत आटा यार। अरे तो अपने में जाके तोड़ते नहीं हुई, उ तोहरे मा। चला टमाटर तोड़े हैं यार, काका खावे वाली चीज, वैसे तो भाई सस्ती है, 5 रुपये किलो है। ले, भर ले। अरे ते आखिर पूछ ले होते, हम तोका दू के बदले चार ही दे दे होई। काका, ते हमका पता रहन का, तोहार खेत अटे कि इनका अटे? अब काका आए थे, पूछ लेते, दे देते 3 किलो। ए, ले ले, का हम रोके ही? देखिए। पूछी चीज में बहुत ईमानदारी वाला सौदा होत है। तो थोर के तोर के ले जाइए, 1 कैरेट बेच ली का? बेचे खातिर नहीं ना, खून पसीना जला ही, मेहनत करे ही, तो लगा ही तैयार बा है, आय हाल, आ तोका खाई को दू चार ठी ले ला वैसे। तब यार टिड्डाइन गया है तू। होश बोलन का कह दे, आपन जबान संभाल लेइहैं, बता देत ही। तू काका खुदे वैसे कहत है, कहत है खून पसीने जलाए तो लगाई, तबे तो हड्डा ना एकदम। मतलब वह शरीर देखे, हम कहते लेहे कुदार जुटा रहा बेका, तो टिड्डाबे ना। हाँ, तो एस का है ना? हाँ, तो दोनों जन निकल ले भलमनसी से। अरे यार, तोरे खेत में आग जरूरत ही नाहीं बा, आए? हाँ, तो दिखाओ जिन पर यार। टिड्डा ही मुँह ले ले यार, टिड्डी खान ना। यार, अब एक घंटा भाई ना। ए, सही से रहा, समझे? हाथ का जबान संभाल के बात करें। अबे यहाँ चोरी करो, उल्टा सीधा बोलता वहाँ पे। हाँ, तो अनजाने में आ रहे, ओका चोरी ना कहते, समझे? अरे, पूछ लेता घर जाए को ही। ज्यादा चिल्ला जिन, रात में सब तोड़ डबा, बताइ देत है। के? ईंट ये बांध के मारब दुइनो जने का। जब पउबे तब मरबे ना। जा था कि ना तू, निकला चुप्पे, तुरंत भाग यहाँ से। हमरे न खेते में हमारे से बाहस। आपका सासू तो नाती। हाँ बा। चला तोहरे घरे आ जावत हई हम, घबरा जिन। अरे हे, काहे बैरिया तोड़ता रे? हाँ यार, खाए बिना और काहे बिना? अरे तो खाए बिना तोड़त याद हमरन के हम तोड़बो? हमन तो है, हमरे मामा के बैरिया। मामा है तोरे। अरे पहले बताए, हाथ ना लगा, बता देता ही तो का। अच्छा, मतलब अबे हमन के तउआ तो हमरन के हम बैर तोड़ता है तू? अरे यार, एकर मतलब ई नाहीं ना कि रिश्तेदार आई ही अनजान समझ के हड़का लेबे। अबे जान न पहचान, मैं तेरा मेहमान, कौन रिश्तेदार रे? अपने ननियौरे आई ही यार, हम तोके पहचान ना नहीं, हमरे मामा के बैरा, हटा हियां से। धक्का काहे दे? काहे दियो धक्का? काहे दियो? मारे जिन, बता देता ही, तो इज्जत करता ही ना, जौन आटे ना, फिर अबे हमहू मारे लागब। का रे? कौन इज्जत करता है तै हमारे? साले हमरे केम बहिर आए खाता है, ओकरे बाद बताओ ता ननियौरे आए है, तोहार दिमाग सही है, खराब है, पहले ही बताओ। हमार दिमाग सही है, तोहार दिमाग खराब है। अबे साला पगलवा, अच्छा ही बता, तो केकरे खिया आया रे? अरे अबहीं बता देब ना, हमरे मामा के नाम सुनते मान ठंडाइ जाबे तू। अच्छा। हाँ। के हन तोहरे मामा? बोला तो तनिक तै, बोला। बोलावत ही, रुक जा, तू इस तरह ना मनबे। बड़का तोर्रम खा बन गया, हमका ठंडवा देंगे। रुक जा, रुक जा बस, और 2 मिनट में हमें पता लागे। हेलो मामा। हाँ, बोला। ओ, कहत ही तनिक अपने बैरिया के लगा चला उते तो एक जने आके हमको मारत है। चलो ठीक है, आवत ही। हाँ, जल्दी आवा। आवत है, भागा जिन। चला ठीक है। देखी तोरे कितना हिम्मत है। हाँ, तो लेकिन हाथ ना लगावा अभी, आवे देता हूँ, समझे कि नहीं? अरे कहिस बैरी के पेड़ के नीचे ही, कहाँ चला गा है? ए यार, जौने आदमी के में चला गा है, अपने के में नाही खाए के है। का लखत आ रे? ओ, कुछ ना भैया, कहत ही। हाँ। कम से कम एक बैरे तोड़ के दे दे यार, खात रहे, मुँहे चलत रहे। मुँहा ना है भाई, हमार हथवा उचले, बताई देता ही तोका कि तो शांत से खड़ा रहा। का यार, तू हियाँ कहाँ आ गया है? अरे मामा, तोसे पूछ के तो आए, का जा बगिया में बैरिया खाई ले। अरे तो ई आपै ना बाटे यार। वह इनका इतना देरी समझावत है, कहत ही हमरे मामा के पेड़ आटे तोरब, जबरदस्ती करत है। तू कहाँ इनके के में आई गया बैर खाए यार, बहुत चिरकुट आदमी यहाँ है। एक बात बताई, होश में रहा। अरे चिरकुट है यार। अरे समझौते तो वही यार, पता नहीं कान के हम चलावत है। ये जानता डरोइया पिसवाई चूरनो बनवाए लेते हैं, इतना कंजूस है। हम कहत ही होश में बोला, बता देत ही, अब भाई ठीक ना होई। हम कहे जो करते उहे बतावत ही, तोका अपने के हम खाए के चाहिए यार, बगिया में बैर है। हाँ, तो इनका लिया जा हियाँ से। अरे तो मामा हम थोड़ी जानत रहे है। अच्छा, मतलब इनके भाई ने है तू? हाँ। अबहीं हमका क्लियर होत है ना, अबे तक हम जानत रही पागल है ने। तोका पागल दिखाता मैं भाई ने? पागल है, देखात ना, इनका लिया के जा हियाँ से। ई ना पागल, तू पागल है, समझे? हाँ, जो ने के खा वाली चीज ना रोका, समझे? तू ज्यादा रोबा चल, ए, चल भाई, चल। छोड़ दा, बता देता ही, रोबा बे तो। कहो ए भाई ने। हाँ मामा। कहत ही? हाँ। तोरे दोनों जने के आगे हम भाई हाथ जोड़त ही, अपने अपने घरे चला जाता यार। का मामा यार, सब अपने घरे बोलावत है यार, तू भगावत है अपने घरे से। भगाइत ना यार, तू तो इन्हें जब से आया पूरे गाँव दुश्मनी कराए देता है और हम सुना सुना के हमका। अरे यार, भाई ने के अपने घरे में रखे पर ना घर बाढ़त है। अरे इतना जिन हमारा घर बढ़ाए दे, गौने साफ हो जाए, समझे? अरे उस तरह बाढ़े के ना का तरक्की होए तोरे घर में। कौन तरक्की होती है? दुश्मनी कराए देता है, लड़वाइया रहे हम प्रधानी यार। और काम तो करता ही यार। काम तो करता और रहनो तो खूब सुनावता है। जाए दे मामा, अम्मा कह भेजे हैं कि जो ना मामा के यहाँ जाए सब काम कर दे, पियर वगैरह कटा गेहूँ तब जावे। कहो भाई करा, ई बता, तू अनुवादी करे का कोनो? हम अनुवादी ना करे यार, पता ना कौन रहने खोरे के हम बैर खाए चला गए रहे। इनका आप पेड़ चिन्हाए रे बगिया में जा चला जात, चला गए लाइनी बैर खाए। हम टमाटर गए रहे खाए। भाई रहत हो सही से रहा, नहीं चला जाए। ठीक है, सही से रहत ही। हाँ तो रहा फिर। नहीं घरे जाओ तो घरो बिगड़ जाओ। हे लाठी ले ले, वह लाठी वाला पिटउबे। और चिंगारी भाई, का हाल है? ठीक है। हाँ ले। ई केस पैसा हो? अरे यार, लेबर मा आलू खन दे यहाँ तो है। अरे यार, जाके लेबर के देवे, तू हमका दे आया है। अरे नहीं यार, तोरे घर में तो रहत रहे लेबरवा जो ना। हमरे घरे में? के यार बोलौबे यार, घर में तोरे यहाँ नहीं। करे सत्य मुआ। का बा? हियाँ आओ। और का हाल चाल है? ठीक है। हाँ मामा, का भा? ई बतावा। हाँ। जौन आलू खने कह रहे खंडाया है? हाँ, खंडाई, भरू दी नहीं। अच्छा, वो हमारे ना खने, इनके खंडाया है। आए हैं दिहाड़ी दे। या नहीं बताए ने हमका। कहो, तू खेतो, तोह खेतो पता ना है कि कया मामा के, मतलब मामा के खेत कौन आटे? ना है यार, हमका थोड़ी पता रहन, जौन आलू दिखान उहे खंडाए। एक बात बताए, उल्टा सीधा काम करे, कोई बोरी बिस्तरा पे बांधे या निकल ले, समझे? या नहीं कहे नहीं, ये खेत आटे, एक दाएं कहत रहे, नहीं, ना आई खने उन्हें। जब से आया परेशान कइ दीन है तू सब। या इनका यार लुखनवा है। तो ना लेबे, ठीक है। अरे दिहड़िया दइन दे खने यार। अरे तो रहा ही दे जब। तू कब का लेबे? अरे यार, खने हाथ दइ देब ना। हमका सबका देबे मामा, तू का कर लेबे? इहे करा तबो जाए जाए। मामा भाने कमाही खावे ना तो पाप लागे। ला भाई। ले हो, रुक जा यार। हाँ ले। 200 हमारा, 200 इनका यार। पकड़ा, जाके देखे से ओके खन ले, होई जे कमाही त है। का कही? हाँ। आलू त खन देहे या, ओकर परसों हम जोतवाउब, जौन अलुइया का होत है, उमर जोताए से निकले, ओकर बिनवाए दे अलुइया, ठीक है? ये चला जा चुप मारे, समझे कि नहीं? ये हम कमाए नहीं आए, घूमे टहरे आए। इनका आपे खने बरे भेजे रहे हम। अरे तो यार, अब हमका का पता का होत है, हम तो कहे यार मनई का होत है, भेज देहे यार तू। दिमाग एक्स्ट्रा ना लगा कर, तोको बता देते ही। हाँ, तो बहुत पहले गए रहे, जौन अटे मशीनी बगली, जौन खेत रहन वही में। हाँ, तो चला बे, नहु खना अलग से। कहाँ तू चश्मुद्दीन के भरोसे रहा था यार? इनका कुछ दिखावे नहीं करके, कौन खेत है, कौन नहीं। जा हियाँ से। चला। चलता का तो घूमे टहरे हो। चला। चला चौराहा घूमियो, चाय सा पिया बजा यार, देहिया रवात है बहुत।